एको रुपया बा नहीं जेबा में। हाँ, का करी, का करी, मनरेगा कामो नहीं चलत बाटे। आजकल धंधो सब बाटे बंद, मंदा पर चलत बा। हाँ, दलाली नहीं बा, कहाँ से जुगाड़ होई, खर्चा कहाँ से चले? चौराहे पे समोसा वाला, चाह वाला, सब बंद कर दिए उधार, कहा तो पिछला उधार चुकाओ तब। कुछ जुगाड़ करे पड़ी, कौनो मुल्ला फंसाए पड़ी, ऐसे न होई। हाँ, कौनो मुर्गा फंसाए पड़ी, बस कुछ जुगाड़ होइ जाए, जवन 100, 50, 200, 500, 1000 मिल जाए बस। हाँ, महीनवा कट जाए बस, अगले महीनवा में तो कहूँ न कहूँ आई जाई। हाँ, चला जाबे कुंभ मेला में, दतुइनइ बेच देबे सारे, तबो मिल जाई। हाँ, अरे कहत ही, एक बोर दतुइन लेबे, एको बोर रुपया बेचब, 5 रुपया में तबो, हाँ, 1000, 2000 तो मिलिन जाई। और का, अंग्रेज मिल जाई, टिप अलग से देही। अरे बनवारी भैया, हैप्पी न्यू ईयर। ई कौन भाषा बोलत हबे? हाँ? हाँ? ई सुबेरे सुबेरे दिमाग खराब करता है, हाँ? ई कौनो बोले के तरीका है? मार सारे जूते जूता, हाँ? ए, सारे नहीं तो बियाह शादी नहीं भवा बा, हाँ? रड़ुआ मनई है, एकर मतलब ये है, केहू का अनाप शनाप बोलबे, हाँ? अरे बनवारी भैया, हैप्पी न्यू ईयर, नया साल, नया साल वाला। अच्छा, अरे तो सरऊ सीधा, जब अंग्रेजी नाहीं आवत तो सीधा सीधा बोल नाहीं सकता? नए साल की ढेर सारी हार्दिक शुभकामनाएं एवं बधाई हो। हाँ, हैप्पी न्यू ईयर करे सारे, हियाँ तो बच गया। और कहूँ जाए जिन मोहल्ला में बोले कौनो मेहरारून के, नहीं सारे छिनरे के चक्कर में ना, ये से मरही, ये से मरही ना, सारे देखाई ना पड़बा, समझे कि नहीं? हाँ। अरे जबान फिसल गए ठंडी के चक्कर में, और का। तो सरऊ जूता मोजा पहिन ले, कुलही उलही लगा ले, का ऐसे घूमता? हाँ, का करबा पैसा बचाए के? हाँ, बियाह शादी नहीं भा, मेहरारू लड़का है नहीं, का करबा? बनवारी भैया, हम तोहरे लगे आवा है जरूरी काम से। एक चाह बनी नाहीं बा, पकौड़ी आज बन न पाई, बेसन खतम बा। हाँ। ए, जरूरी बात करे आवा है, नया साल के पार्टी। हाँ, ये कहत है पार्टी उल्टी करता तो ठीक रहन, मजा आवत। मुर्गा मिल गया, मुर्गा मिल गया, मुर्गा। बस बढ़िया दिमाग दे देहन, बस अब का करेंगे बा। अब नए साल के नाम पे, पार्टी के नाम से पैसा वसूली करो, अब फिर देखो काम। हाँ यार सुखे, तुम तो सही कहो। अरे तोहसे बढ़िया मनई का होए, एक काम करो, 1000 1000 रुपया सबके देत जा, हाँ, आ यहीं पार्टी करी बढ़िया। ए, पार्टी में का रहे? पार्टी में का रहे बे? भौरी भरता रहे और का, और दाल भात करवाई देबे, सलाद करवाई देबे, खीर बनवाई देबे और का। और 1000 रुपया में का हुआ, फाइव स्टार में लेबा का? नहीं, नहीं, नए साल वाली पार्टी दूसर होत है। दूसर कौन बे? अरे दूसर मतलब पिए खाए वाली। मारा सरऊ 20 लाख, गिनब एक्कौ ना, समझे कि नहीं? नया साल आपन लोग के चैत में आवत है गुड़ी पड़वा पे। हाँ, ई अंग्रेजन वाला बा, हाँ, हाँ, अंग्रेजन वाला। अपने खिया मनाओ के बा, तो भाई बाटी चोखा ये करा ले, भौरी भरता बस, और कुछ नहीं। 1000 रुपया बहुत महंगा बा फिर भौरी भरता में। हाँ, ऐसा है 20-20 रुपया ले लियो। सरऊ तो 20 रुपया धरे रहा अपना, हाँ, अपनी जेबी में। 20 रुपया कुछ ना आई, समझे कि नहीं? जा 20 रुपया का समोसा खाए के मनाई ली है, समझे? ऐसा है 500 रुपया लागी, आ कामो करे के पड़ी, तब ठीक बा। चला ठीक बा, कौनो बात नहीं, सांझे के दे देब। हाँ ठीक है, चल निकल। जुगाड़ तो बढ़िया बतायस। चलत ही नए साल के पार्टी के उपलक्ष्य में सबसे चंदा मांगे, आ फिर ओकरे बाद कह देब खेला। अरे केउ बा? अबे कलुआ! अरे का है? सुबेरवा सुबेरवा चिल्लात है बड़के पापा। अरे खुशखबरी ले आए है। का बा? सुखवा मर गया का? ए, ससुरो, बस ये बात करत है, चूतिया रहे थे। अरे हम कहते हैं नया साल के पार्टी बरे, आ सबके 500-500 देत जा, हाँ, भौरी भरता, सलाद, हाँ, ये सब का पार्टी कीन जाए, हाँ, वही खेतवा वाले घरवा में, हाँ, मशीनिया पे। बड़के पापा, जैसे तू वैसे हम, ऐसा पैसा तो ना दे पाउब, हाँ, बा नहीं, हाँ, आजकल धंधा मंदा चलत बा। हाँ, अरे तोहरे साथे वसूली करवाए सके थे, काम धाम करवाए सके थे। मतलब ते हमारे पार्टनर हो जाबे। तो यहाँ कौनो भी गलत काम अकेले अकेले नहीं किया जाता है। तो चल फिर ठीक है, साथे चल। अरे बनवारी भैया, कहाँ टहरत हा? अबे पैसा देबे तब होई, कैसे होई? लागत है छेदी काका आ गयन। हाँ, हाँ, आ गए। का है बनवरिया, का ई सब फैलाए हा, हाँ? कौन नया टिटेम्मा फाने हा, तई हम सुना, सुखवा बतावत रहत। अरे बात ऐसे है ना, हाँ, सुखे, छेदी काका, राम सहारे, राम निहोर, भैया हरर, नया साल आवत बाटे, सब केहू लगे 500-500 रुपया देता है, तो हम सोचत ही ना कि अपने दुआरे, अपने घरे दुआरे, हाँ, चार जन, चार मनई के हाथ धोवाई दे, हाँ, सबके भला होता है। अरे भैया, ई बहुत नीक बात करो, हाँ। अरे चार मनई के हाथ धोवावे कितना पुण्य के काम होता है। हाँ, हाँ भैया, बनवारी भैया बहुत सही मनइया हैं, इनसे नीक भैया केहू और सोची नहीं पावत। हाँ, पूरे गाँव के भलाई सोचत हैं। अब देखा, अब देखा कितना नीक बात सोचेन, अपने दुआरे चार मनई के हाथ धोवावे के, हाँ? अपन कितना पुण्य के काम है, भगवान इनका सदा सुखी रखे, आगे बढ़ावे। ले भैया, 500 रुपया हमारे तरफ से। अबे कहूँ डाका ओका पाए पा का? हमेशा तो रोवत रहत है, पैसा नाई बा, पैसा नाई बा। बनवारी भैया, 500 का 1000 रुपया निकाल देबै, 10,000 निकाल देब अगर ऑर्केस्ट्रा करवा देता हो। नहीं, नहीं, लत्ता वाला काम नहीं करवा सके। ले भैया, 500 में तनी नरम नरम भौरी बनाए और हाँ, देसी घी में बोर दिए। ए बुढ़ऊ ए, 500 रुपया में जैसे मिले ईंटा पाथर खाए लियो, हाँ, फोड़ फाड़ के हथौड़ी से। तोहरे बिना हम घी ना लियाउब, समझे कि नहीं? ए यार, तै दादागिरी से बतियात है, तै उम्र के लिहाज ही नहीं करते है बनवरिया। ले भैया बनवारी, हमरे तरफ से 500, आ कम पड़ी तो औरो ले लियो, हाँ। और हाँ, ऊपरी कंडा जवन चाहे भांटा ओटा, मुरई सुरई सब बा हमरे खेते में, हाँ। ले भैया 500 हमरे तरफ से, हाँ। आ घी ऊ, दूध ऊध, हाँ, माठा ओठा चाहे बताओ भैया, हमरे हियाँ बा, पर्याप्त बा। चिंता मत कर भैया, पार्टी होई चाहे जोरदार एकदम, बस। आप लोग चिंता ना करें, हम बोल देहे चार मनई के हाथ धोबे अपने दुआरे, हाँ, तो हमारी प्रतिज्ञा है, प्रण है, बस। हाँ, चार आदमी के हाथ धोआउब चाहे जैसे, चाहे हमका खुद कर्जा लेके पड़े, लेकिन बनवारी पीछे हटे ही ना, हमार नाम है बनवारी, और हम चार मनई के हाथ धोआए के रहबे। बहुत बढ़िया मनई बाटे बनवारी भैया। तो ठीक बा भैया, साँझे के मिलत ही। साँझे के नहीं, ई पार्टी रात के नहीं, दिने में होई। हाँ, चार मनई के हाथ धोआउब, चला आया भैया। हाँ। चलो भैया, चलो। बड़के पप्पा, 2000 रुपया मिल गवा बा। हाँ, हमारी दो आधा। काय आधा बे? देखे ना, चार मनई के कहे हाथ धोआवे बरे, हाँ, कितना पैसा खर्चा लागे, कितना नहीं, हाँ? अबे तो हमरो लोग के देख पड़ी, 500 तहूँ दे। ए, सब छोड़ा, चलो फटाफट शुरुआत करी। हाँ, हाँ, चल। हमका तो विश्वास नहीं हो तो बड़के पप्पा ये सब करी, इनके पीछे पीछे घूमे के पड़ी। अरे, अरे सुखे भैया, अरे यार जल्दी करा, चला बनवारी भैया के यहाँ बुलाए रहन, हाँ, दिन दिनन, हाँ, चला खाए पी के आवा जाए, हाँ, हम घरे कह दिए खाना वाना बनाए जिन, चाप के खाओ, खा के आवत है हम। भैया, हमका तो जनबे करत है, कुंवारा मनई, लेड़ुआ, लेड़ुआ, लेड़ुआ नहीं, लड़ुआ, रड़ुआ, रड़ुआ। अरे भैया, जवन कुछ तू लोग कहिला, आज के दिन झगड़ा हम ना करबई, चला तही नेवते में। हाँ, तो भैया, हम तो खाना बनाए ना है, जेहूँ दुआरे जाए थी, जबरदस्ती पकड़ के खिया लेत हिन। अब जब उहीं कुकुरे के तरह रेउछियात रहबे, तो खियही त हइये। अरे चुप रहा यार। अरे छेदी काका कहाँ गए? बुलाओ उनका। आवत हैं। का यार, तू लोग हल्ला मचाए रहत हैं, हैं? अरे चलत ही यार, तई साँझ होइ जाए, खाए ले ना कि भूख लग जाए ना। हाँ, तो रात घरे खाए के पड़ी। हाँ, ठीक है, चला, चला, चला। अरे छेदी काका जैसे बराते में चलत है यार, ऐसे सूट बूट पहले बुढ़वा होइ गया। अरे का ठीक, अंगोछा ऐसे बांध ले के रहन बस, और साल और पुरानी। चुप रहो सारे लत्ता मनई। अरे जहाँ जाए तनी टीट फाट टाइट होके जाए। अरे मनई में बैठे यार, तो हर तरह लत्ता मनई। चला बे, नहीं देर होइ जाई। अरे यार, आई गवा गए तो, लेकिन केहू देखात ना है, ना बनवारी देखात है, ना कलुआ देखात बा। अरे यार, उन लोग सब जुगाड़ में हुई ना, हाँ, व्यवस्था करे में, कहे रहन व्यवस्था टाइट रही। हमें तो लागत बा ना, पनीर उनीर तलत है, हाँ, पकौड़ी कौड़ी बनावत है। नहीं यार, हमका लागत बा ना, मटर पनीर के सब्जी और कचौड़ी बनावत है। अरे यार, आपस में लड़बे, कुरबुर कुरबुर का था, गोहरउबे। हाँ भैया, गोहरावा, गोहरावा। अरे बनवारी भैया, कहाँ हो? अरे यार, तब तक खटिया पे बैठा, खटिया देखत है, यहीं माटी कुरे पहुँचे खाले बा। बैठो, बैठो। अरे भैया, का भा, आ गया? अच्छा, अच्छा, बैठा, बैठा खटिया पे, आवत ही। लगत है गएन कुछ लई आवे बरे। ए भैया, ए 2 घंटा बीत गया यार, कुछ रुआई धुआं नहीं बा यार। अरे यार, बोलावा, बोलावा, ठंडी में से मार दही का? हाँ? अरे बनवारी भैया। आ गए, आ गए भैया। हाँ, बोला भैया, बोला। ए यार, जेथा बरे बोलायो, कार्यक्रम शुरू करो। अच्छा, अच्छा। कल्लू। हाँ बड़के पापा, काहे चिल्लाता है, काहे बोलायो? अरे ओ भैया, कल्लू बेटवा, तनी वो देखा जग लइ लेव, पानी, भैया चारों मिला के हाथ धोआवा बढ़िया से। अच्छा, अच्छा। चली डहरिया तो कमर निहारे के रनवा वाला ना। अरे गाना बाद में गाए भैया, तई हाथ धोआओ चारों मनई के। लो, हाथ धो बढ़िया से। हाँ भैया, होइ गया। क्या हो राम चाचा सारे? अरे भैया, होइ गया हमार सब कुछ। धोआ जल्दी। जल्दी काका, धोआ, धोआ जल्दी। होइ गया यार, ठंडे में गला जात बा हाथ। हाथ धोइ लिया भैया रे। अच्छा, अच्छा। अरे यार, बड़ा देर होइ के बुलावा। ओ बनवारी भैया। का बा भैया? अरे यार, कब से देर से बैठाए हा, हाँ? अरे कुछ नाश्ता पानी कुछ देखात नहीं बा तोहार। हाँ, हाँ भैया, खाना पानी कुछ मिलत नहीं बा भाई, हाँ? कितनी देर लागी? खाना पानी? कौन सा खाना पानी भैया? अरे यार, नेवता दिए रहा ना। नेवता? कौन नेवता भैया? हम तो कौनो नेवता पानी दिए नहीं रहे। अरे यार, तोहई तो बुलाए रहा भैया कि हमरे दुआरे चला आओ, चार मनई के हाथ धोवाई देबे। अच्छा, अच्छा, अरे भैया, हम कहे रहे चार मनई के हाथ धोआवे के, ना कि खाना खियावे के। हाँ, चार मनई के हाथ तो धोवाई दीन ना। तो भैया, हमरे तरफ से हमार वादा पूरा होइ गया। चार मनई के बोला रहे तो भैया साफ साफ कह रहे कि हमरे दुआरे आयो, चार मनई के हाथ धोवाई देबे, चार मनई के हाथ धोवाई दिया भैया। बस अब जा, जा घरे भैया, हम चलते हैं अपने काम धंधा भैया, बस। अरे भैया, जौन 500 रुपया लिहा, ओकर का? अरे जे एकर लिहा, ओकर दिहा, नहीं तोहार का लेके भागा जात है, वैसे भी तू दिए रहे, हाँ? हाथ धोवे के नाम पे जेका दइ दिया थे, लिहा जिन करा। ऐसा है, चला पैसा लेके रहो। पैसा तो वसूल लेबै।